सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, सीता राम गाइए, राधे श्याम गाइए, सीता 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 राम गाइए। का पंडित, ई का तू रटे अहा? भगवान का नाम लेते ही। भगवान के नाम लेता, भुलाई गया का तू? का? रंगी ललवा के हियाँ पूजा बाटे। हाँ पंडिताइन, हम तो भुलाइन गए रहे हो। हियाँ बैठ के राम सीता, राम सीता करे, या भुलाई जाबे करबे। ले आपन पोथी पत्रा। ई काम तू बढ़िया करे अहा। एक काम करा, जा तू घरे, हम जाई पूजा सुनाई के, ठीक है? ठीक है, जा सुनाई के आवा। ठीक है। दा छिनारी, माछी गिर गए, देखा दा। का चाहत अहा तू? हम चहिया फेंक दी, मगर हम फेंकब ना, तोरे जस माछी के ना हम चुहुक के पी जाब चाहे। का दहिजरा के नाती क हम का बताई, बतावा, चाय फेंक देइ लाए रहा, ओमे माछी पड़ी रही, लेकिन मछिया चूस के फेंक दे। अरे बाप रे, का जनी कैसे मनई बाटे। हमार माई बाबू ना इनसे बियाह कराए के हमार फंसाए दिहिन बस, और कुछ नाहीं। हमार बहुत मन कहा मछरी खाए के, अब कैसे कही, जब चाय नाहीं फेंकेन तो 150 रुपया, 200 रुपया किलो मछरी लइहैं। जाए दे के जान लाइन दे, जाए देखी तो। आई किस गिलासिया पटकत हा? बहुत गरम रही चहिया ना, ये खातिर। अच्छा, कहत ही जाता दुकान पे? दुकान न जाब तो चले कैसे? हाँ, हाँ, सही कहत है। जितना बड़ा कंजूस हूँ। कहत ही, हमार बहुत मछरी खाई मन कहत रहा, लाई देता। अरे तो ओम्हा कौन बड़ी बात बाटे? हम जात ही लेके चला, शाम की बनाऊ, ठीक बा? शाम की जाबा? और का, वही दिनम के मछरी खात है। अरे हम कहे लाई देता, बहुत मन कहत रहा, खा लेते। अच्छा, खाना वाना नहीं बनाया का? बनाए ही, लेकिन हमार बहुत मन कहत रहा ना, हम कहे दोपहर में लाई दे। चल ठीक है, तो कहत गया हम जाते हैं बहिने मछली लेके आई, ठीक है? ठीक है, जा। ठीक है। भौकाली, ए भौकाली, बुला दी ना, दुकान उकान देखत रहे। हाँ सेठ। कहत ही, कै बजत है? कै बजत है, पहले तू हमका ई बतावा। बजत है कै? अरे 11-12 बजत होइहैं सेठ। 11-12 ना बजत है, ठीक है? 10:15 बजत है, 10:15 बजत है, ठीक है? हाँ सेठ, का करी बतावा? काम करा, फौरन जा दुकान पे, ताला खोला और साफ सफाई करा। अरे ठीक है? सेठ, दुकान दुई ठी है और वही हम अकेले, का का ढेलब हम? अरे दोनों आमने सामने दुकनिया बा, एक ठौरे बैठे, एक ठौरे देखत रहा। चला ठीक है। और हम जात ही थोड़ा मार्केट, हम लौटीत तो आइत हुआँ। ठीक है। ठीक है, जा। जाई सेठ। जा। एक काम करा, तू जा मसाला वसाला तैयार करा, ठीक है? ठीक है। हम जाइत लेके आइत बस। हाँ, जा। का बताई हम, साला पानी पानी छोंके परा है। ई नहीं कि पानी सानी बंद कइ दी, पूरा धान सान सब पानी में मिलाई देता है। का करिहैं मनई, हमरो खेती बारी नासै होती है। बतावा, यही में गोहूँ पियरा बोवे के समय रही, पानी भर देता है झउआ भर। काका जय राम जी। जय राम जी, कैसे आया हो? सुने तू मछरी के व्यापारी है? हाँ, अही तो। हमका मछरी चाहत रही, दे देता 1 किलो, मेहररुआ मंगाए रही। लेबे का? हाँ, हाँ। चली दिखाई दी? चला फरमवे पे चली। बहुत बड़ा प्लांट है। प्लांट? हाँ। चला। आवा। आवा बचवा। काका देखिया बहुत सरकहान है, आराम से ला। आराम से तू आवा, हम समझत ही, हमार रोज का काम आई है। अच्छा। देखा बचवा, यही में हमार पूरा प्लांट है मछरी के। अब जवन चाही अंगुरी से दिखाई दे, हमका इहे चाही। वह जौन भागत के उहे हमका चाही, 1 किलो का है। देखा बेटवा, 100 रुपया किलो लागे उ, लेक होय लेहा, नहीं जिन लेहा। कुछ कम कइ लेते काका। ना, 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 बाहर जाबा 250, 150 रुपया किलो है। एक काम करा, हम आए त है, 80 रुपया लइ ले। एक काम करा तू, उहे जा, मरी सरी मछरी पउबे, उहे तू सुखी रहबे, तोका मछरी ना मिल पाए, जा। अरे ऐसे ना करा, दइ दे कम कम। अच्छा एक काम करा, कुछ ना है तो 5 रुपया और ले ले, 85 ले ले। इतना अगर मछरी के शौकीन है ना, चला जा नदी, फ्री में मार के चला आवा। सही कहा था। तोहार हमार सौदा ना पटे, हमका नदी में जाए के पड़ी। एक काम करा, जा, चला जा, नहीं हमहू दूसर कस्टमर हमार यही है, चला जी, हम व्यापारी होए के ही लगता है रहा तोरे चक्कर में। ठीक है काका, एक काम कर, तू अपन प्लांट देखा, हम जाते। जा, जा, नदी में जा तू, जा हुई, दिन भर मछरी मारे। नदी के किनारे पहुँच चुका ही, सारेन वा खूब मछरी मारत हैं। हमहू चली, भौकलिए के दुकान लखाइन दीन बाटे, तुरंत सट से मछली पकड़ी, उ जाई मेहरारू के दे दी बनावे बनावे, नाही भौकाली बेटा कुछ चूना लगाइन देई। अरे भगवान, गए बचावा। ओ मछरी उछरी के हम ना पकड़ब। ए भगवान बचाए लिया, 50 बड़ा मर खियाओ। अन मछरी उछरी न पकड़ब कबो। निकाला कैसो। भगवान बचावा तो 21 बड़ा मर खियाओ, 21। बचाए दे भगवान, बचाए दे। 11 ठी भगवान, 11 ठी। भगवान, एक बड़ा मर खियाओ। बचाए दे। का बताई सरवा का, एक लागत है पूजा सुनाई आजकल गुजारा होए वाला नाय ना। जेकरे खिया भी जाई, पूजा सुनाई, इतना देरी शंख बजाई, सब कहा, "महाराज, 21 रुपया लैला, 51 रुपया लैला।" इतने में केहू का पेट पलाई वाला है? महाराज प्रणाम। प्रणाम, प्रणाम। और बतावा, का समाचार है? बढ़िया है। अच्छा महाराज, ई बतावा, कितना भोजन करा था? बच्चा, हम ज्यादा भोजन ना ग्रहण करी, केवल दो ही पूड़ी खाई थी बस। बस महाराज, आप ही के इंतजार रहा नहीं। अच्छा। एक काम करें, आप हमरे खिया दर्शन दें, ठीक है? ठीक है, आई जी, अब का काम है बताओ? बस भोजन ग्रहण करे के बाटे, वो हमरो कल्याण होई जे। ठीक है, जब इतना प्यार से बुलाओ तो हम जरूर आओ। ठीक है, फिर कल आप आई जाए। ठीक है, हम आए जाब। ठीक है महाराज, हम आपके इंतजार करब। ठीक है। चली फिर? चला, प्रणाम। प्रणाम महाराज, प्रणाम। भौकाली। हाँ सेठ। देखा तहा, पंडित जी के इंतजार करत करत 12, 12:30 बजत हैं। हमका लागत है पंडित जी अवैया ना आए हैं का? नाही, अइहैं जरूर, काहे जानता हा? पंडित होत हैं लालची। लालची तो होत हैं। तब फिर अइहैं जरूर होनी, जान ला। मगर ई लागत है ना, हमारे तहा धंधा चौपट करे में लागा है। अरे और का, अबे तक 10-12 हजार कमाई लीन जाता है। बतावा, दू दू ठी दुकान बा, अबे तक बोहनी तक भवन ना आया एको रुपया। अरे जब दुकान ही नहीं खोले ताला तो कौन बोहनी होए हुआ? बतावा, कितना ग्राहक आवत हुइहैं, लौट जात हुइहैं। ई जान ला भौकाली, इतना बड़ा हम बिजनेस के घाटा सहे खातिर ना के। तो आपन नुकसान ही तो होता है, ये बैठ के रखत है पंडित जी के। रुका, हम दिमाग लगावत है। सेठाइन, ए सेठाइन। का भा? का है? खाना पीना बन गया है। एक काम करा। का? बैठा, बताई। बतावा। जाते हैं हम दुकान। अच्छा। ठीक है। पंडित जी अइहैं। ठीक है। उनका खाना पीना खियाए दू, सेवा सत्कार कर दू, ठीक है? और उनका कम से कम 11 21 दे दू विदाई, ठीक है? अरे काव कहिहैं, 11 21 देवा होता। अरे ना ढेर सुना, तो सुना, सुना। दे दे। हमरे दादा परदादा के जमाना से ये चलावत है, ठीक है? चला ठीक है। जौन हम कहते उतना ही करू बस, ठीक है? ठीक है। चला सेठ, आवा चली। ना हमसे बने, तोहरे लगे फोन कर दे, चला आया। ठीक है, ठीक है। अरे मगर हुआँ ग्राहक इतना घेर रही है, कैसे आई जाब बतावा? तो संभाल लेंगे। ये ना संभाल पाई, इनका हम भेजे रहे, ठीक बा? इतना उधारी कई दिन है कि लागत है हमका 2-4 महीना लग जाए भरे में ओका। अरे अब जेकरे पास खाए पिए के ना है, अगर कह दिए रहा तब देख बढ़त रहा। अरे तो हम मुँह भंडारा करे ही का? अरे तो आज कहे रहा उन्होंने दे के, जब टाइम से का होई तो उतन उन्हें उधारी दे देते सब। तो रच्चन लिमिट में देवा करा ना। अरे थोड़ा थोड़ा ना कि हमार दुकान के लुटाई दिया। मतलब कि हम हुआँ घाटा सहे खातिर दुकान खोले। अरे सेठ, तोहार घाटा ना लागे, चला दुकान चाय तो देइहैं, आगे पीछे देइहैं, लेकिन अब इतना जिन देहा, ठीक है? हाँ, ठीक है। जाते हम अपन बिजनेस देखा, ठीक है? हाँ, ठीक है। घर देखा, वो पंडित जी के इंतजार करा। ठीक है। आवा, भौकाली। आइ गएन पंडित जी। हाँ, हाँ। कल्याण हो, खुश रहो। नौवे महीना पूजा सुनाओ यही। ठीक है पंडित जी, हम पानी लेके आवत ही, हाथ गोड़ धोए लेना। हाँ, हाँ, ले आओ उसने। हाँ, ठीक है। कुछ भी है, सेठनिया के अंदर संस्कार तो कूट कूट के भरा है। सेठवा सार गोड़ ओड़ ना छुए, सेठनिया तुरंते कहे, "महाराज, पा लागी।" का बस सेठ का संस्कारे ना मिला। ला पंडित जी। हाँ। का बा पंडित जी, काहे उदास आहा? उदास तो हम यह नाते ही, जब आपके सास जियत रहेनी ना, जब भी आई पूजा सुनावे, भोजन करे, कुछ भी करे आवत रहे ना, तो हमरे हाथ धुले से पहले ना कहा, "महाराज, 5100 रुपया ले ला," हमरे जेब में डाल देत रहेनी। काश अगर उन आज के दिन पे जिंदा होते ना, तो हमका ई दिन देखे के ना होते। अरे पंडित जी, टेंशन जिन ला, उनके बाद ना हमहीं नहीं उनके घरे पतोहू। काहे टेंशन लेता, हम अब्बे लावत ही देत ही। अच्छा। हाँ। ला पंडित जी। अच्छा दुल्हन लाए तू? हथवा धोए लेहन? हथवा धोए ली नहीं। हाँ, रुका, खाना लेके आवत ही ना। लावा। हाँ। खाई सेठाइन? हाँ पंडित जी, खाई। सेठाइन हो। हाँ। पेट हमारा भर गया भाई। ठीक है, कौनो दिक्कत नहीं। इतना बढ़िया खाना बनाए रहो, इतना बढ़िया खाना बनाए रहो, एके कौनो जवाबे नहीं ना, बहुत मस्त खाना बना है। अच्छा पंडित जी। हाँ सेठाइन, अच्छा, इतना मजाक का थोड़ी करते ही। का हो पंडित जी, अब काहे उदास हन? उदास तो हम यह नाते ही। हाँ। जब उन्हें तोरा सास जिंदा रहनी ना, हाँ। जब खाना पीना खाई के बैठी ना, तुरंत 21,000 रुपया लावे ना, कहे, "ला महाराज, ले जा," और हमार पैर छू के आशीर्वाद लेत रहनी। अरे पंडित जी, काहे टेंशन लेत हा? जवन हमार सास करत रही, हमका सब बतावा, हम सब करब, ठीक है? या बताए दिन यही करत रहनी। हाँ, ठीक है, लावत ही। ला पंडित जी, तोहार सीधा पिसान सब इहिम बा, ला तोहार दक्षिणा। अरे सेठाइन हो। हाँ। अब हम चलते हैं, हमका ना एक दई जाए के मूड शांत करवे। हाँ, ठीक है पंडित जी। सेठाइन मुरई भरे हो तो। हाँ, हाँ, पंडित जी, जवन रहा सब दीन ही। ठीक है, अब चलते हैं हम। हाँ, ठीक है। सेठ। सेठाइन के बुलावा। सेठाइन, ए सेठाइन, तीन ना आए हैं। का एक काम करा। हाथ गया। वो आ गइन, वो आ गइन। आ गइन, भौकाली, चाबी दे सेठाइन का और तू जा घरे। अरे, चाबी तो ही छूट गए। कहाँ छूट गए? अरे, वही में लगाए, बंद करे, अब चाबी निकरबे ना आवे। बतावा, ऐसे ने कहा दिन तो सब दुकनिया लुटाए देत जाबा। बतावा, तू हुआँ झूरे रलवा लखा रहा, तू ही बैठ के टुकुर टुकुर। एक काम करा, घरे देखा, हम तुरंत जाता ही दुकान, पहले चाबी हेरे। चाबी हेरे रहा, ताला बंद के चाबी ले आए, हमका दे, ठीक है? फौरन जा तू। ठीक है। निकल ला। अच्छा, ई बताओ सेठाइन, हाँ। पंडित जी आ रहेन कि ना अपने की? आए रहेन। खाना आ रहेन? हाँ। सेवा सत्कार उनका विधिवत तरीके से करूँ? हाँ, एकदम मस्त। उदास तो ना भएन? नाही, उदास तो ना भएन। चला ठीक है, कुल केतना खर्चा कइ दू? का खर्चा कइ दीन? इहे 26,000 रुपया दीन ही और का थन सीधे पिसान बस। बतावा तो का 26,000 रुपया कम बाटे? पहले ई बताओ हमार नाम का बा, का नाम बा हमार? अब तोहार हम नाम लेई? हाँ? हमार नाम धनी राम है, ठीक है? हाँ तो? अइसन हमार नाम ना होइ गया धनी राम। हम एक एक पैसा, एक एक पैसा जोड़ जोड़ के तब धनी राम बना बाटी। ई बतावा, जौन तहार माई बाबू करे हन परंपरा, ओका निभाई ना? बतावा। माई बाबू जौन करे हन, ठीक बा, निभावा, मगर इतना ना दई द्या। अगर इतना हम देत होइत ना, तो हमार जौन दुकान यहाँ दोनों में लग जात ताला और हम रोड पे बैठ के भीख मांगी, ठीक बा? अच्छा, उनकर सब परंपरा निभा दी तो तू कंगाल होइ जाबा, हाँ? और का? धन दौलत के तू लीन पंडित ऐसे चार दिन आइ गए, तब तो 1 लाख रुपया लेके चला गया ना मैं। ए, पहले सुना, धन दौलत के तू लीन परंपरा दुनिया वाले निभावे, हाँ? हमका देखा, हाँ। परंपरा ना निभावे का, ठीक बा? अच्छा। हम जैसन कहा वैसे तो करे के पड़े। हाँ, तो का? बतावा ले, इतना बड़ा हमार चूना लग गया, लाइफ में इतना खर्चा ना करे कबो हम एक दिन में। अरे बाप रे, हम इतना बड़ा चूना लगा दिन तोहरे? और का? लेकिन हम जानत ना रहे, पंडित जी कहे ने, तोहार सास ऐसे करत रही, तब हम कथन करे है। बताओ, धन दौलत लीन हाथ परंपरा निभावे पड़े, ठीक है? ऐसन परंपरा ना भाड़ में गए। हमका ना करे का ऐसा। हम कहा थे का करे, फिर बुलाया है घरे? हम घरे बुलाए रहे, उनका खाना पीना खिया, ठीक बा? और जात के 21 ना 51 दे दे तू। अरे तो बहुत दे तू, 101 दे दे तू। अम्मा ऐसे करत रही, बताए ने पंडित जी। एक बार दुआरे से तो राय ले, एक राय, हमका फोन ना के पाओ। दुआरे से पंडित जी ना खुश हो चला जाते ना, अच्छा लागत? पंडित उंडित बहुत लालची होत हैं, ठीक बा? अबे तो कोई चीज ना पता बाटे। चला ठीक है, आपसे जौन काम करब तो उससे पूछ लेवा करब। सुना, हम जाते पंडित के लिए और तू घर दुआर अच्छे से देखा। अगर ऐसे लुटौबू ना तो हम तो कंगाल हो जा, पूरा पैसा वसूल के आउब हम। दे भगवान, का जानी कैसे सेठ हैं। पंडितो हमरे सबेरे से गा हा, घरे से निकल गया हा सबरइन से, दोपहर होइ गया, अबे आएन नाय। का जनी का करत रहत हन, केकरे खिया जात हन, केकरे खिया आवत हन, कुछ पता ही नाय चलता है उनके। का जनी का। पंडिताइन? हाँ पंडित। हम आई। ई सब का बा पंडित? अरे पंडिताइन, दक्षिणा पाए ढेर, और देखबे त अबे। देख, कितना मुद्रा है। अरे पंडित, ई तो ढेर पैसा बा, केकरे खिया गा रहा हा? अरे, वही सेठ खिया गा रहे। अच्छा। पंडिताइन हो। तोका अब हम जैसे जैसे कहा थे, तै वैसे वैसे कर। अच्छा। सेठ आए हुइहैं। हाँ। सेठाइन से बमका हुइहैं जरूर, हम जानते हैं। ऊ काहे बिना? अरे, इतना पैसा जब सेठाइन दे देनी है हमका, वो कंजूस सेठ इतना है, हम ना जानते उनका। हाँ तो? जब सबसे कम खाए वाला ब्राह्मण ढूंढ सकत हैं, तो इतना पैसा दे सकत हैं उन? सवाल ही नहीं बात पैदा सही कहा था। एक काम करा, हम यहाँ लेट जात ही, मरे के नाटक कर लेते ही। हम लेट जा, अपन कला बनाए के रोए लूहू। सेठ आइए, तो कह दू इन खत्म हो गया है, ठीक है? ठीक है, एका लाओ जाई रखिए। ठीक है, एका रखिए अब। ठीक है, आवत ही। जल्दी रखिए अब, काहे तू कबो भी आए। आवत ही पंडित। चल लेट जा पंडित जी। लेट जा, ठीक है। अरे राम। एक काम कर पंडिताइन। हाँ, शुरू कर दी का रोए अब? आवे दे, आवे ससुर, आवे दे, तबे तो रोपो। आवे दे, आवे दे। आवत है? हाँ, हाँ, देखात हाँ, देखात हाँ। आवे दे, आवे। अरे हमरे पंडित कहाँ चला गया? हाथ पहले सीधा करो, ना कहे इस मारा जा कौन कतू। पंडित, तू हमरे साथे ठीक ना किहे हा। अगर मिल जाबे ना, अगर सूद ब्याज के साथ ना रिटर्न लेना, तो हमरो नाम धनी राम नाय बा। का बा, एका सब टांगे हा पंडित? अरे दक्षिणा मिला रहा नहीं। अच्छा। आवत है रे, आवत। रुक जा, रुक जा, हाँ, शुरू होत ही। अरे हमरे पंडित का हमका, अरे हमरे पंडित, तोरे बिना हम कैसे रहबे? ए पंडिताइन, महाराज का बा? अरे भैया, का बताई, हमरे पंडित गए रहे ने केहू खिया खाए, तो वही का जनी के काव खियाए दिस, आए के खतम होई गए इन घरा। केकरे खिया गए रहे? पता ना भैया, का जनी केकरे खिया गए रहे, हमका नाय पता बाटे। का बताई, पंडित जी का हमरे खिया रहे। मगर हम पंडिताइन का बताउब ना, अगर बताइ देब तो हम फंस जाब। एक काम करी, इनका निपटारा कराई, जौन पैसा कौड़ी आए, दइ के इनका दाह संस्कार करवाई। ए पंडिताइन, एक काम करा, भैया? जौन होए के रहा, तौन होइ गया, ठीक बा? अरे, हम केकरे साथे रहबै अब? थमा। पंडिताइन, धीरज रखा, अइसन काम ना चले। अरे भैया, अब हम का करी? कुछ ना करा, इनका लइ जा, इनका दाह संस्कार करा, हमहू चलत ही, ठीक बा? ठीक है भैया। पंडित, ए पंडित, उठब्या? ड्रामा खतम हो गया, उठा। अरे पंडिताइन, बहुत अच्छा एक्टिंग करू, बहुत अच्छा एक्टिंग करू। अब जौन पैसा पाए ही ना, ओके ना, तोका के झुमका बनवाए देब। अच्छा, हमरे बिना झुमका बनवाउब्या? तो फिर पैसो हम ही रख लेत ही। रख ले पंडिताइन, एक काम करा, राशन ले आए रहे, पैसा बा, 2-3 महीना तो चलइन का है। हाँ, चले। कौन दिक्कत? चला, घरे में रहा जाए, ना बहरे निकलब साले कहीं क्या। ठीक है। जल्दी जल्दी भाग के निकल लिए, अगर गाँव वाले के पता चल गया कि हमरन के यहाँ पंडितवा मरा है ना, जेल हो जाए। सेठाइन, कहो सेठाइन। का बा हो? मतलब तू हमेशा घरन में घुसी रहबू? अरे देखत या बाहरो देखा बैठ के। घुसरी ना रे, काम करत रहे कुछ। सुना। हाँ। जौन भौकलिया बाटे, अच्छा। नौकरवा अपन। हाँ, हाँ। वो आज आए नाय बाटे। काहे के, कुछ भा का? ओकरे मेहरारू के डिलीवरी रहे। अरे कुछ पैसा कौड़ी दे दीन होता। अरे दीन बाटे होगा, हाँ, जिला हॉस्पिटल। वो कहेन हम दोपहरे तक आउब, घरे मेहरारू घरे पहुँचाई के। लेकिन तोहरे ऊपर हमका विश्वास नाहीं ने, दीन होबा कि नाहीं? देखाई, गूगल पे मारे रहे, ठीक बा? ओस तोका भरोसा ना होए, या देखा, हाँ, हाँ, हाँ। गूगल पे मारे ही। हाँ, ठीक है। ठीक है? काम करत बेचारा दे देवा करा, कबो कभाव। आपन पेट काट के उनका खियाई थी। अच्छी बात है। और सुना, हाँ। टिफिन पैक करके रखे रहो, जब आए भिजवा दो दुकान पे। ठीक है। ठीक बा, चलते हैं। हाँ, जा। क्यों देखात नन? सेठाइन, ए सेठाइन। का पंडित जी, आप कहाँ हियाँ आए देखाइए? अरे सेठाइन ना, हम स्वर्ग लोक से आवत ही। स्वर्ग लोक से? हाँ। अच्छा, और ठीक ठाक है? ठीक ठाक है। आए रहे असल बात ना सेठाइन, हुआँ नाई ओई है नाहीं ना, आए रहे बार कटावे तनी के। अच्छा। देखत जा काफी बाढ़ गया है। हाँ, हाँ, सही है पंडित जी। अबे कटावे के है। हाँ। और वो आपके बेटे जौन चंदा रही ना, हाँ। वो काफी पातर होइ जाती है, काफी दुबराइ जाती है, हुआँ कुछ ओका खाए पिए के मिलते नाहीं है। अच्छा। हाँ, वही हम कहत रहे कि अगर आपके कुछ होए तो दे दे, हम जात, और उन हमका देखे नहीं आपके बेटी, तो कहिन महाराज से संदेश भेज देई, का पता हमरे माई कहि द्या। ठीक है, बिटिया के बात है, हम बहुत कुछ देबे, जाते लेके आई ना। ठीक है, चले। हाँ। सेठाइन आवा। ला पंडित जी। आइयो। हाँ। एमा काजू बादाम भरे हो का सेठाइन? हाँ, हाँ, हमरे बिटिया के खियाए दे है ना, अच्छे जना मोटाए जाए खूब। ई लमकी कजुइये देबे। हाँ, सब दे दे, हाँ, पंडित जी। सबे देब, अब उन्हीं निवर्ते जाते ही है। हाँ, हाँ, ठीक है पंडित। हम बीचे बीचे में आवत रही थी, हाँ, खुशखबरी सुनाओ। हाँ, ठीक है। चलते, ठीक है, सेठ अइहैं तो बताओ, चाहे जिन बताओ। हाँ, ठीक है पंडित जी। पंडिताइन, ए पंडिताइन, चली आवा। का भवा? ल्या, काजू बादाम किशमिश है। हाँ पंडित, अब की तो सेहत ओहत बन जाए, खाए लेवे तो। सेहत बन जाए, कौनो दिक्कत नाहीं ना। महीना 15 दिन चलबे करे, आराम से घरे में रहा, कम परे तो फिर जाब लाओ। हाँ ठीक है। चला। जितना चूना लग गा हमरे जीवन में पहली बार लगा बा। लागत है का भरत भरत बुढ़ाई आए जे, मगर हम भर ना पाउब। कौनो शॉर्टकट तरीका आजमावे के पड़े। बौकलिया, ए बौकलिया। सेठ। ई बताओ, जौन हमका कर्जा में डुबाए हा, ओका माल वाल कुछ मिला? अरे सेठ, अगर हम 3 दिन के छुट्टी लिहे रहे, पूरा पैसा मांगू के लइके आए ही। बाटल बच्चा बहुत होशियार तू। सोचा था डिलीवरी जौन भय बा तोरे खिया, निकासन निपट जाए वहीं पे। अरे सेठ, ऐसा कुछ नहीं ना, ठीक है? तू ये कहा, सेठाइनो ये कहिन कि सारा पैसा उधार करे यार, पूरा ये पैसा वसूल करके आए ही लइके। लावा। देख लिया, अब एको पैसा दुकान के कर्जा नहीं बाकी है कतो। बात सही कहा था। पूरा उसील ले, लेकिन अबकी तनख्वाह हमका बढ़ाई देवे, हमका पैसा बहुत सख्त जरूरत है। तोका मिल जाए, ठीक बा? दुकान आपन ही है, ठीक बा? आपन तो है ना। जौन कुछ चाहिए, लइके चला जाए यार। और कहूँ से ना खरीदे के जरूरत है, पैसा का करबे? नहीं, समनवा अपने के मिल जाए, का करे बहरे जा? तब फिर पैसा ना चाहिए तोका, ठीक बा? सिर्फ सामान चाहिए, दुकानी पे आके ले ल्या। और कुछ हुआँ लुटावे भी ना, एका तू ही ना कही देहा, लुटाई देहा। रह गया चूतिया के चूतिए, मतलब कि धनी राम के साथे रहा, मगर धन इकट्ठा ना कइ पाए अबे तक। कहाँ इकट्ठा कर पाए, सब उड़ाए जमाए के बराबर कई दिन। कबो भी बड़वार के जे रहत, उनका कबो देखे धन लुटावत? हाँ सेठ, उनका कबो पैसा नहीं निकरत देखी, ऐसे रिरकत रहत हैं, 5 रुपया नहीं निकरते। तब फिर छोटकन के देखबे, बड़का लुटा लुटा जौन रहे वो 16 बत्तीसा न बहाई दिए। नहीं सेठ, अब जौन कहबे हम उहे करब। एक काम करा, लड्डू बनवाया, लड्डू। हाँ, हाँ, लड्डू ही बनवाओ। ठीक है, उहिम से एक एक लड्डू सबका बांटा, दुइ लड्डू जिन बांटा। ठीक है, चला दुकान पे चला तो ना, हम चली खुदे। का बात या बौकाली, आज बहुत जल्दी आना। दुकान पे कस्टमर आए के लखत होइहैं। जब से तोहरे लड़किया बा, तब से तोहार बुद्धि खुल गई है, माने के परे। बुद्धि का खुली है, दिमाग में प्रेशर बढ़ गया है। समझत ही, पढ़ाई लिखाई के लइके ना। अरे, अब भाई ताजा ताजा खर्चा आ गया है। अच्छा, छट्ठी बरही का। तो? जब तक हम टेंशन न ले, ठीक है? ठीक है। सेठाइन, कहो। का? हमेशा घरे में रहा, बोल ल्या। लइ जा, रखा है अंदर। कितना है? 50,000 है। अच्छा, ठीक है। मगर ई जान ला बौकाली, 50,000 हमारे मूड़े मूड़ है, बियजिया कहाँ गए? अरे सेठ, अब एक वो 15 दिन में कौन बियाज लेवे, धंधा करे है कि मजाक करे है? बियाजो लगौबे का? अरे बियाजे से तो हमार घर चलत है, ई सब तो बैंक में जा सीधा। जौन हम एक थोर थोर बढ़ाए बढ़ाए लिखे रहे ना, ओका बे बकाया है, अगले महीने 5 तारीख के देंगे। चला ठीक। वही जान ले तो आप फायदा डबल I गया। चला ठीक है बौकाली, अब चला जाए दुकान पे, ठीक है, टाइम होइ गया है। चला। और दोपहरे यार टिफिन हमारा लेके चला जाए तो। हाँ, ठीक है। चला। सेठाइन, का जनी कहाँ बाटेन? हाँ पंडित जी, आइ गए? हाँ सेठाइन, आइ गए। एक खुशखबरी है। का? जौन आपके बिटिया चंदा रहेनी ना, हाँ। उनके ना बटुआ भा है, बटुआ। बेटवा भा है? हाँ। कब भा है? अरे अबे ज्यादा दिन ना, वो 4 रोज भा है बस। अच्छा, भले है? बेटौना भले है, हाँ। लेकिन बिटिया कमजोराई गया है। हमका कहे, जा महाराज, चला जा हमरे मम्मी के लगे। अच्छा। कुछ कह दे, पटाई दइहैं। अब बेटवा बा, तू जानती है, सगुन का सामान उमान लागत है। हाँ, हाँ, ठीक है पंडित जी, अब हम लावत ही। हाँ, सेठौड़ा उठौड़ा, ढूढ़ी तिलवा, कुछ हाँ, हाँ, सब व्यवस्था कराए दे, तू बढ़िया रहा। हाँ, ठीक है, लावत ही। पिसुआ उसका पिए काम दे। सेठाइन, अरे भाई, देर होत रहा। अरे, आवत है पंडित जी, ल्या, पकड़ा। सेठाइन हो। का? ए, मना, ओजन तो बहुत भरे हो। अरे, लेहे जा, हमरे नात भा बा ना। हाँ, हाँ, नात तो भवे है। हाँ, पंडित जी, लेहे जा, दइ दे हमरे बिटिया के। ठीक है, सेठाइन, ले जाते, और जैसे भी जौन होए, खुशखबरी हम बताओ। हाँ, ठीक है। ए पंडित, ले, कुछ पैसा ले जा, दइ दे, हाँ। लेकिन सेठाइन, एक बात बताई। हाँ। बुरा ना मनबू? नाही, काहे के बतावा? अब पंडित होए काहे के ना चाही, पर कह देत ही। हाँ, कहा। मेहरारू जौन होथिन ना, हाँ। भले इतनी बड़ी बैग लीर रहथिन, पर जेका पैसा देक होत ना, इहे से निकाल के कह देथिन। ज्यादा तू पंडित हो, तोहे मुहे ई सब शोभा ना देत जा। बताए तो बुरा ना मानो। हाँ, हाँ, बुरा ना मानते ही जा। ठीक है। दइ दे हमरे बिटिया के। सेठाइन, कहो सेठाइन। का? और बताओ, का समाचार है? सब ठीक है। तोहार दुकानदारी कैसे चलत बा? दुकानदारी एक नंबर चलता है। अच्छा, कहाँ गएन तोहरे चेला? चेला क बैठाए का है, असल में वो कहेन ना, आज हमरे थोड़ा थकाई लगी, हम कहे एक काम करा, तू दुकान देखा। अच्छा। हम जात ही घर खाए पिए भाई। अच्छा, बरही बीत गई का? बरही ओरही चक्कर में बढ़िया कब्बे बीत गए। वह दिन जोन लइके आए रहे, हाँ। उनके बरहिया के रहानी, ठीक बा? तो भूल जा, तो कुछ ध्यान ही ना रहा। अरे, हम भूल जाए काम चक्कर में। तब खाना पीना लाई? हाँ, एक काम करा, खाना लेके आवा, ठीक है? हे, एक बात तोहको बतावे भूल गए हम। बताओ, बताओ। तू नाना बन गए, हाँ? नाना? हाँ। वो कैसे रे? अरे, अपने बिटिया के ना बेटवा भा बा। बिटिया तो अपन मर गई रे। अरे, पंडित जी आए रहन, बतावत रहन ना, तोहरे नाती भा बा। पंडित जी, पंडित जी के नाम लाइक गलत कइ दू। पंडित जी मर गया, हाँ, ठीक है। वो तो कहन हम स्वर्गलोक से आए। मतलब ते वही पंडित के चक्कर में पड़ी है ना? वो आवत रहन, लेके जात रहन, कहन तोहरे बिटी के देबई। मतलब फिर ठगे हमका। अब की बार कितना चूना लगाए बा? अब की बार जौन 50,000 दिन रहा ना, वो कुल दे दीन। वो दे दो। और? और सामान दीन रहे ढेर। चला ठीक करू। हाँ। यह लाए रहे तोरे खातिर, हाँ, पैसा दुकानी से, अच्छा, गल्लम से निकाल के, बचा रहा मगर ना दे। ए, दे दे। तहार आदत खराब हुई है। अरे वो बिटिया खातिर दीन ही ना, पंडित जी के ना। बिटिया खातिर दीन यहाँ। हाँ। तोका ई पता है दुनिया चांद पे पहुंच गया। तू कौने जमाना में जियत गया, ई बतावा? कौने जमाना में जियत गया? कबो भूत प्रेत पैसा लेत हैं? पंडित जी मर गयन, भूत प्रेत बन गयन, तो उनका पैसा दीन या, लइ जा, लइ जा, तोरे बिटिया के देंगे। ओके कहूँ जन्म होइ गया होई, ठीक बा? लेकिन पंडित जी सही सही आवत रहे। मगर तोहरे जैसे बकलोल मेहरारू पाई के ना, हम कंगाल होइ गए एकदम से। हमार सात पीढ़ी कमाए ना, तबो इतना जुटे न पाए धन, पहले सुना, अगर पंडित जी मर गए होतन तो कैसे आवत रहन, हमसे लइ जात रहन सामानवा? वो कौनो भेष बनाए के आवत रहन, ठीक बा? हमका लागत है, मत दाल में काला है कुछ। पता ना, दे दे पैसा, दे दे। पैसा का अब तू हाथ ना लगाबू, ठीक बा? और हमरा नजर से ओट होइ जा। अब पंडित का हम लगे जाते, या आर या तो पार हो, या पंडित रही या हमारे रहा, ठीक है? ठीक, आ जा। का बताई सरवा कहीं क्या? सेठा जोन है, अब तो पक्का आवत होइहैं, आज अइहैं चाहे जैसे आ जइहैं, काहे कि ना अब इनके आँख खुली हुए। कहो पंडित, बहुत दोगला निकला तू। का दोगला निकले? मतलब कि तू मरा के एक्टिंग करा हमरे सामने और देखा था हियाँ जिंदा बैठा बाटा। मरे का एक्टिंग करे है, एका हम मानते हैं, पर तू जोन करता है, का ई अच्छा करता है? मतलब? हम गलत करता ही? मतलब कि तू यह है कि तू इतना माना जाना प्रतापगढ़ शहर का बनिया। नामी सेठ है। नामी सेठ, नामी बनिया कुछ भी है। तो तू इतना कंजूसी दिखाउब का उचित है? देखा, हमरे दादा परदादा जोन करते हैं, वही हम करते ही। ठीक है? और रही बात हम एक्टिंग करे, ई जौन करे, ई सब तो है हम आँख खोले खातिर करे कि तोरो आँख खुल जाए। हम तोका यही शर्त पे हम जौन कहबा तोन हम कह जाब। जौन तोहार पैसा से हमका तोरे पैसा से प्यार नाहीं ना, हम तोहार पैसा तोका रिटर्न कइ दिए। पर तू एक बात हमसे ठाना कि जहाँ देखा, देखा, पैसा तो हमार रिटर्न कराइन के परे तोका, नाहीं FIR कइ देब तोरे ऊपर। FIR कैसे कइ देबा? कौनो चोरी के एकला यही क्या? समझ ला तू चोरिये के है यार, नाहीं त अगर हजूरी करे होता ना तो हमसे ही एक लइ जाता, हमरे मेहरारू न लइ जाता, ठीक बा? हम जोन करे आई सेठ, सब तोहार आँख खोले खातिर करे आई। हमार एक के बात तू मान ला, हम तोहार सारा पैसा रिटर्न कइ देब। चला बतावा का बात यह है? बात यह है, जहाँ भी जाओ ओकरा मंदिर, देवी दर्शने, जोन विकलांग रहत हैं, विकलांग, उनका मतलब कि उनका कुछ दान दक्षिणा देवा करा और बाकी मंदिर में कुछ दान दक्षिणा दे देवा करा। चला ठीक है। और गरीब दुखिया के देहे से कम ना होत है। और हमका भगवान बहुत पैसा दिया है, आखिर हम तोहार पैसा का करब? हम पैसा तोहार खुदे न वैसे आज ना कल लायक रिटर्न कइ देई। जानता महाराज? हाँ। एकरे खातिर हम बहुत कठिन परिश्रम करी, ठीक बा? कठिन परिश्रम करेन का परत पैसा खातिर, और बाकी इतना कंजूसी दिखाउब अच्छा ना है होत, तू ही मान ला। ठीक है, हम कंजूसी ना दिखाउब, ठीक है? आम आदमी की तरह रहब, जैसे सब अपन नमक बराबर खर्चा करते हैं, वैसे हमहू खर्चा करब। हाँ, नमक बराबर खर्चा करा, चाहे नमक बराबर खर्चा करा, ठीक है, आप जानता। अगर ज्यादा खर्चा करब तो हम चापर होइ जाब। ठीक है, जा। महाराज, एक काम करा, ला 100 रुपया दक्षिणा पकड़ा। खुशी खुशी तू हमका 1 रुपया दे दे, हम रख लिए, लेकिन तू कंजूसी उही में दिखाया जब कम खाए वाला बात करे, तबे हमरे गुस्सा लागे, नाहीं ना लागत। ऐसन बात या महाराज? हाँ। परेशान ना हो, ठीक बा? एक दिन और हमका टाइम दा, तोरे खातिर देसी घी पूड़ी छनवाउब, ठीक बा? आया तोका पेट भर खियाउब और पंडितनों को लग जाए, ठीक है? ठीक है, जब टाइम रहे हम आइ जाब। ठीक है, हम तोका न्योता देके बुलाउब, ठीक? ठीक। महाराज, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, जा।